कुछ बटबा न करा एमे। मुदौरी एक दिन एक गायब हन, का बनई, कुछ बाव नाय। अउतेन कुछ मांग जांच लेके अउतेन तब खाबो पियब करी। चल तई पानी पी सो, अपन अइहीं तब कुछ मांग लेके अइहीं, तब कुछ बने। चल तई मऊ पानी वानी पी सो बस। चल तही मऊ सोब अब। अइहीं त आपन कुछ लेके अइहीं, तब बने बने खाई जाए। घर है सढ़ुआ में, कालिन से नक्शा यही चली देखी घरा मेहररुआ का हाल चाल बा। बेचारी उहउ परेशान ही होए हमें भी दे। अरे बाटू दुलहिन, का दुलहनिया उठ, अरे उठबू, आ गए हम, बैठ। का? कालिन से कहाँ रहा तू? कुछ तार पता उता बा? अरे काऊ बा, काऊ बनाई, कुछ खाओ पिए, पानी खाली पी सोवत है। अरे पगली, हम घर है तोरे बहनियरुआ चला गए डगरिया में परत रहा। का हाल बा बहनी के? ठीक बाटिन है, तो कुछ खाओ पियो नाई? काऊ लेके आई यार, कुछ बटबे नहीं करा घर में, काऊ बनाई? कुछ नाई ने। जब तोरे साथे बियाह बा, हमार करम फूट गया बा, हमार पेट नाई भरत बा। ना, निबाहरू नहीं ते। तो पता न काऊ लेके आई, कुछ रखते ही नहीं है, हमार खाली पेट उससे भरा बा। पागल, चुप रहो। तोर पेट ना भरता? काऊ लेके आई रखा था, खाली पेट ऐसे बैठ, रोज सोवत है। पागल हो नहीं ते। तू टेंशन जिन ले, 9 महीना के अंदर अंदर तोहार पेट में भर देत कहू। ए, पगली, पास पड़ोस, टोला मोहल्ला सब जान जाही तोहार पेट फूल गए बे। हाँ। भर गए बे एकदम। देख, तोका वो एक चीज सुझाव, उ पेट ना कहता है। हम ही पेट पाती खाना जो खाई जाता है। अच्छा, अच्छा, तब ऐसन करना, हमार सामान ले आओ, जात है, आज वे दोपहरिए में खाना लेके आवत है मांग के, बने खाए दुनू जने सो। चला, लेके ठीक। आओ सामानवा हमार ले आओ। ठीक, देखत है का लेके आवत मांग का। जा। ले। डंडवा हमार। ए, अब पगली बहरवा धरे है। No, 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 ले, ये ले। हला, हला, देखी का आवाज मांग लेके आवत है। ए, ले, आवत है, तू खाली आग हो, बारा आवत है हम। चला, हम आग बारे रहत है, देखी। हाँ, दुइये घर मांगब, खाए भरे खोई जाए, तू भूखान हो, ज्यादा ना मांगब। ओकरे बाद देखा जाए। जवन मुसीबत आइबे कि मांग मांग खाए के परत बा। चली, इहे गाँव नेकचे बा, यहीं मांगब और कहाँ जाब? दुपहरिये भरे में लौटे के बा। चली, यहीं नेकचे मांग ले, आज भुखान बा मेहररू हमार। यहीं गाँव में मांगब अपने, देखा जाए जवन होए। ये एक घर देखात बा, कुकुर उकुर त ना आए हैं। के बा हो बच्चा? भैयन के ललय रहिया बात, फूलाय फलाय बढ़ाय परिवार। तो देखात नान, ये गदेला हन, का देही, ये लड़किया हन, इन्हन का पता बा के है। चलता ही दूसर दुआर देखा, अब आगे चलता ही। मिले तो मिलबै करे। भैयन के ललय रहिया बात, फूलाय फलाय बढ़ाय परिवार। आयल भिखरिया दे दे तू भीख, लड़किया पुरनिया देही आशीष। अरे कौआ हो दुल्हन, ए दा भीख ऊख दा, आगे दुआर देखी हम। लियावा बिट्टी, लियावा। ए, झोलिए में हमरे डाल दे में। जा, पढ़ा लिखा बिटिया, लड़के भगवान तोहें बनाए रहा, आशीर्वाद। खुशी रहा, खुशी। अरे केउबा हो, भैयन के ललय रहा आबाद, फूलाय फलाय बढ़ाय परिवार, आए भिखरिया दे डारा भीख। लड़किया पुरनियन के देही आशीष। केउ बा हो? ए निकर तू ना 8 बजे ले, फूहर सोवै ले, बढ़नी अंगने में रोवै, जाग त गऊ। बा, भगवान बनाए रहैं तोहका, लड़किया बच्चा पढ़े लिखे, आशीर्वाद। चला ठीक। हाँ बताई, बड़ा ठाला चलत है, अबे कटाई मिजाई होत है बे, केहू के नेपटा है ये नान, यह आटा मिले अब थोर के, यह थोर का आटा मिले, अब चली दे दे बनवाई, चटनी सटनी खाए जाए। ए दुलहिन, का हो? ए अल्लाह, या यही बनवा। आजकल जानता हूँ, अबे कटाई दवाई ना आए भबे। हाँ। ये आटा पाए वही चटनी सटनी पीसे बनवा। चल ठीक, चलत ही बनवा। तीन रोटी भई बा, चलत ही दू ठाम खाब, एक खुन का दे देबै। आवा खाए लो। आवत है, हाथ गोड़ धोइ ले। धोइ के आवा, जल्दी खा। धर। ला। ये अचार रोटी बाटे। अचार है रोटी? हाँ। चला ठीक। ई एक्कै रोटी कै ठे बनाए रहू? तीन ठे बनाए रहे, दू ठे हम खाबे, एक तू खाबा ना। दू ठे तू खाबो? हाँ। इहे एक रोटी हम खाबै। हाँ, और का, हम कालिन से भूखी रही, कालिन से कुछ खाए ना यही। तीन बनाए रहू तो दू ठे तू खाबू, हम एक्कै खाब। और का, हम दू ठे खाब, तू एक्कै खा। अरे, हम मांग जांच के ले आए, मेहनत कई के, हम एक खाई। हम बनाए इतना मेहनत कई के, हम एक्कै खाई, हम दू ठे खाब, तू एक्कै खा। ऐस ना चले। ना, हम दू ठे खाब, तू एक्कै खा। अब देखा, एक ऊ होत है, हम मनसेधू अही, तू मेहरारू अहू। कहो तू दू ठे खाबू, हम मनसेधू होई के एक खाई। हमार पेट ना है। तोहार पेट है तो ऐस ना हो। नहीं, हमार पेट है, हम खाबे दू ठे, तू एक्कै खा। तब कैसे करबू? चला तब दू जने सोई जाए। जे पहिले उठे उ एक खाए, जे बाद में उठे उ दू ठे खाए। ये तोहार शर्त बा? हाँ। जे पहिले उठे उ एक्कै पाए? हाँ, जे पहिले उठे उ एक्कै पाए, जे बाद में उठे उ दू ठे खाए। चला सोवा तब। चला दुनो जने वैसे हाँ, जब ये शर्त बा, चला सोवा। चला हम ढाक देते ही, चला दुनो जने सोई जाए, जे बाद में उठे उ दू ठे खाए, जे पहिले उठे एक्कै खाए। चला, ठीक है। चला सोवा। चला। मनसेधू अही, चला। हमहू पनगर मेहरारू अही, का शर्त हार जाब का? हमहू चला, हमहू शर्त ना हारब, हम लास्ट में उठब। हमहू लास्ट में उठब, चला। चला, बोला रहा। चला। हमहू सबसे लास्ट में उठब, का हम शर्त हार जाब का? चला, आँखिए मुँह। अब वहाँ पेटवा करोए तब पता लागे, पहिले उठ के बैठबू। हम ना उठब, तोही न उठबू, हम शर्त ना हारब। हम सजवे को लड़ा है ना, आज 10 बजे ही जात बा। चला देखा का बात है यार, कस केवड़िया आज खुली नाहीं हन। ए यार, चला यहाँ खिड़की से देखा, देखा, आवा। ए राजू, इन्हां तो कैसे सोए गए हैं, कुछ रहन का इतना आए ले हैं, ये उठात ना है, सनकात पिनकात ना है, इतना दोपहरियो हो गया। मारे तो ना है, मैं शंका बा। कैसे रहे, देखो दरवाजवा रख खोला तब। ए भैया, भैया हो, केवड़वा खोला हो। खोला हो। ए भैया, ना खोलत है नार। बंद बा राजू। ऐसे का हो, तोड़ जाए? रुका, दो चार जन बोलाइल भाई। बोलाइल ना, बोलाइल गाँव वाले दो चार। ए भैया। तोड़ दिया जाए क्या हो, तोड़ दिया जाए। तोड़ दो। खोल। ये राजू वाला भाई है, का सा? देखा यार। जहर वहर खा ले का भाई? अरे मर वर गए का? फांसी तो ना लगा, जहर वहर खा। वो पाला हो गई। लागत तो बा। उठा हो, ए। ए काकी, काकी। न काका बोलत है, न काकी। ए भैया, हे। देखा, ऐसन करा जा ना, मैं पुलिस उलिस पता पा जाए तो हो जाए दिक्कत। इनका ले चला जल्दी से, पुलिस उलिस पता न पा जाए, नहीं तो मैं बवाल हो जाए। एकदम सुन्न हो गए। ले चल, इनका सब बान्हा छाना, ले चल फाट से जल्दी से। चल, चल, बस, चल, चल, बान्हा चल। भंवरवा के तोहरा संग जाई, भंवरवा। तोहरा संग जाई भंवरवा, के तोहरा संग जाई भंवरवा, के तोहरा संग जाई। आवे के बेरिया सब केहू जाने, दुआरा पे बाजेला बधाई। आवे के बेरिया सब केहू जाने, दुआरा पे बाजेला बधाई। जाए के बेरिया केहू न जाने, जाए के बेरिया केहू न जाने, हंस अकेला उड़ जाई भंवरवा, के तोहरा संग जाई भंवरवा, के तोहरा संग जाई। ॐ यं ब्रह्मा वरुणेन्द्र रुद्र मरुतः स्तुन्वन्ति देव्यैस्तवैः वेदैः साङ्गपद। अरे हो, धइले का बचब ना, हमरी जान, अब मर जाब। ए, उठ के भागा। हे देवी, धन्य हो परमात्मा। हे देवी उठा, तोहई दुर्गा, तोहई काली, धन्य हो देवी। हार गए, शर्त हार गए। हम शर्त हार गए, तू दू रोटी खा, हम एक्कई खा, धन्य हो नारी शक्ति जिंदाबाद। देख लिए, मेहरारू जिद्दी होत है। हाँ, अब मेहरारू मान गए। चला अब घरे, तू दू रोटी खा, हम एक खाब। चला। कैसे तू सब जी गया हो, कैसे उठ गया? अरे बापा। ए, हम सब मरा ना रहे। का तेरी का बात रही? हमरे इनके रोटी की बात रही। हैं, कैसे रोटी? तीन रोटी बनाए रहीन, तब ये कहा कि नाहीं हम दुइ ठे खाब, हम कहे नाहीं हम दुइ ठे खाब, तो कहा नाहीं चला सोइ जा, एके शर्त बा। हाँ। जे बाद में उठे उ दू रोटी खाए, हाँ। जे पहिले उठे उ एक रोटी खाए। हाँ। तब हम दुनू जने सोइ गए, न ये एक रोटी के खाए के नाते पहिले उठत हईन, न हम उठत हई। वही देखत रहे इनकर शक्ति, नारी शक्ति, इनकर जिद। हाँ, वही बात रही। हाँ, बस वही कहत है, धन्य हो देवी, तू दुइ ठे खा, हम इनकर पगले इनकी ना, रात सवेरे से पूरा परेशान हो गए। गाँव परेशान कइल है यार। अभी जयकारा लगाए दे, नारी शक्ति जिंदाबाद। नारी शक्ति जिंदाबाद।